यार, अबे दिमाग खराब करत है, कॉलर वॉलर पकड़ देना, बस ठीक खराब नहीं करते, तोहार बहुत होइ गया, जान लो, एकदम अपसेट कर दियो, दिमाग खराब करके। ये कौन साथे आई गए थे? हाँ? सुन, अच्छा। भागो। ये क्या हो रहा? अरे यार, चला था, ये एक लड़की पे बॉयफ्रेंड कौन सी? देखा, ये ले लो। आ लो ना, अबकी जौन कहबो तौन खरीद दिया। नहीं, चलो घुमा दिया जाए, वो अच्छा। जो ना, वो दुइ तल्ला वाला नहीं है, देखा। हाँ, चल, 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 वाले घुमा, चल। चलो यार, तुम घुमा दी ना। हाँ। और जाना तू? हाँ। इससे इतना प्यार करी था ना, हर कहीं जान लो, उसको काम नहीं करी यार। हर समय तोहरे इंतजार करी। हम बहुत प्यार करी था। आओ यार, हाँ, बहुत अच्छा। यहाँ का इतना माहौल ना, हाँ। अब अपन गर्लफ्रेंड ले लेंगे यहाँ पर। अच्छा। यहाँ जो हम लोग पहली बार आवा है, मैंने बहुत पहली बार आया तो बहुत घूमत है। हाँ। लेकिन देखो, पहनावा थोड़ा चेंज करो यार, नए मॉडल थोड़ा। अरे घूमो। हाँ, तो घूमो। आज हम लोग आज घूमने वाले तब घूमा जाए। चलो, आज घुमा दिया। बहुत अच्छा है यार। हाँ, बहुत अच्छा था। पहले बैठबो? नहीं। पहले कम से कम दू जन घुमरियाई दे तो हैं। ना, ये बनाए बैठे हैं। बाहर ना घुमरियाई दी कहूँ, हमारी सीन में भुलाई जाबू तो बेकार है ये, चलो, नहीं तो। ऐसे कैसे भुलाई जाब? अरे, जब दिमागवा चल। नहीं भाई, टाइम ना, नहीं कहूँ तो दिमाग चढ़ जाए, हमें भुलाई जाबे बाबू। ऐसे हम भुलाई जाब ना? तो विश्वास बाटे कि भुलाई जाब? नहीं, और सुनी था ना कि लड़की का दिमाग घुटनम होता, सुनी था। गुस्सा चढ़त बा। अच्छा, नहीं, मतलब, कहा ना, इसे सुनी था लड़की के दिमाग घुटनम। हाँ, जानू? हाँ। देखा तो, फेमस। हाँ, देखत है। चलो ना, ओमे दो बैठा घुमा दी। कितना सुंदर नजारा है, ठीक है? बहुत सुंदर बाटा। और जैसे मान लो अभी शादी नहीं हुआ हम लोग, आज घुमा जात बा, और जब शादी हुई है ना, तो यही नहीं, शिमला ले चलत हैं, देहरादून ले चलत हैं, बड़ा बड़ा सिटी। तो गोरखपुर का नौका विहार है, तो छोट मोट बात नहीं होता। हाँ। लेकिन देख लो, कितना मतलब बुलंद है, बहुत सुंदर है लेकिन। बहुत अच्छा है। हाँ। अगर ऐसे, जैसे शादी हुई, वैसे दोनों खूब घुमाई। ऐसे समझो पूरा टाइम तोहरे लिए। ठीक है। बस तो चोरी छुपे, चोरी छुपे लेके आओ थोड़ा। जानी? चलो और कहूँ और मतलब बाहर कुल घूमे वाला है। अब चलो ना, दोनों होटल वोटल खियाए पियाए। हाँ? तब ओकरे बाद घुमाइए, जंगल लागे हम लोग के। ठीक है? नौका विहार तो आई गए, अभी तक हम खुदे नहीं देखे रहे, लेकिन देख लिहन, कितना गजब लोकेशन है, बहुत मस्त है एकदम, एरिया बहुत गजब लागत है। लेकिन चलो, चलो आगे देख ली थे और साथ में जे जे देखे वाला है सबके चलो दिखाए लाई, ठीक है, आओ। लेकिन आज हम पहले देख लेते हैं, फिर बाद में उनके साथे आए, तब पूरा दिखाए एकदम कितना बड़ा नदी है, जहाज है और सब कुछ है, बहुत प्रकार का सामान। हाँ। अब यार खाना वाना हो गया, बहुत हो गया। अरे! दिलगात नहीं, दिलगात नहीं तो रे। अरे यार, दिलगात नहीं? तू के हो भैया? दिलगात नहीं? के हो तू? तो नहीं बतावा? गर्लफ्रेंड हमार हुए। ई कौन हो रे? चल। ए, कहाँ से तू चल चल करे आ यहाँ? ए, गुंडई यहाँ करत हो? गुंडई तो नहीं है। गर्लफ्रेंड लेके आई हो? गर्लफ्रेंड लेके आओ। अरे, दबा सही ना, नहीं तो पता। गर्लफ्रेंड हो? हाँ? कैसे कैसे आई है घूम? के होई? पूछ ली। के होई? हम बताई थी के होई? के होता? पूछो वही से के होई। सब कुछ। यार, अबे दिमाग खराब करत है, कॉलर वॉलर पकड़ देना, बस ठीक खराब नहीं करते, तोहार बहुत हो गया, जान लो, एकदम अपसेट कर दियो, दिमाग खराब करके। ये कौन साथे आई गए थे? हाँ? सुन, अच्छा। भागो। ये क्या हो रहा? देख यार, भैया मूड खराब करें भैया, तू चल जा यार। देख, गर्लफ्रेंड लाई बहुत, हाथ जोड़ दे, गोड़ धर दी भैया। गर्लफ्रेंड लाओ, ये का कहता है? ऐसे कही? देख, ये हो। हम? हाँ। बता देना, बता देना कि हमार बॉयफ्रेंड है। बॉयफ्रेंड हो, हमार गर्लफ्रेंड, समझो? अरे, तो ये झूठ बोलते, ये कहा प्यार करी था, हाँ? प्यार करी था। कहाँ से बांका? सही बताओ, सही बताओ। ये बनाई तो। मने ई बताओ, धान गेहूं बेच के एकरे के हम रिचार्ज कराई था, और वापस कर्जा लइके थैली में से पैसा चुराई के एका लॉलीपॉप खियाई थे और होटल में लइके जाई थे, एका खर्चा उठाई थे। और ते का करत है, ते का करत है? मैं बताई दी है, रोज अब रोज 150 का मजूरी करी थे, अपने सेठ से आज 150 रुपया लेके आए, पूरे नौका विहार देखे आए रहे कि कैसे कैसे है, तब ले जा। अब ये बता। देखो बाबू, हम दोनों लोग से प्यार करी थे। ओके बात, तो ये तरह हमरे संग गद्दारी करे, तोरे लिए हम आपन जान दे दिहन और दादा माई के ऊपर होई के तोसे प्यार के हम, और ते इतना धोखा दे दिए। दोनों जन से लेकिन प्यार करी। बस, ऐसा प्यार के लात मार दे। इतना हम काम करत हैं, 150 रुपया दिन भर मजूरी करी थे, तोका पता है ना, कहन बाबू 2-3 दिन में बटुर जाई पैसवा, तब तोका ले चलब घुमावे। 150 पूरा दिन में कमाई थे, कैसो कैसो कई के, इतना मेहनत करी थे। अब हम कहन 2-3 दिन में तोका ले चल के घुमाई दे, लेकिन तोरी सबर नहीं रही के। हाँ? ए भैया, यार, और तो एकरे गलती साथे, जाई थे यार। फराड आदमी के साथे तो आई जाई यहाँ घूमे। 400 फराड हम ना है, फराड ई बा, ठीक बा? और तू हमरे पर ना गरमाओ। मेन बात, तुम्हें धोखा देत रही, हमहू धोखा देत रही, ठीक है? हम धोखा क्यों ना देत रहे बाबू, हम दोनों तो यार, कौन मेर तुम्हें प्यार करी था, कौन मेर तू हमसे ना घात रही है, नहीं सही, देखा तो सोन वोन निकला बा, ऐसे यार प्यार कर दो, ऐसे प्यार करे लायक आदमी को। तब वो हम दोनों लोग से करत रहे। हमारे में कैसे बुराई तुम निकारत हो? ना, ना, बड़ा काम काज होइगा तू। बाप से कर्जा लेके आओ, आओ यहाँ भोकाल मारे, हम अपने मालिक हत्ती, मालिक हत्ती, मालिक हत्ती कर्जा लेत रहे, मालिक हत्ती चुरावत रहे पैसा। ये कुल करबे करबे। हाँ, हम अपने ऊँट चुराई ले रहे हैं, झुमका चुराई ले रहे हैं। वही झुमका झुमकी चुराइबे करबो, हम तो मेहनत करी मालिक हत्ती इतना महात रहे, ठीक है? लेकिन ते बहुत धोखेबाज है, तोका तो हम ना जानत रहे, ते इतना धोखेबाज है। ऐसन हम दोनों लोग से करी। चल ठीक है, छोड़ दे भैया का, हम तोसे प्यार करत। नहीं, तोका ते बहुत घुमाई दिए पूरा, अब हम घुमाई, हमार बारी है। नहीं, हम दोनों तू देबे तो हथवा तोड़ दे वही लागे। हम दोनों लोग के संगरी घूमब। भैया तू जाओ, अब तू जब कहियो लेके आओ तो घुमा, हम लाई आज। नहीं, हमरे साथे गद्दारी नहीं, धोखेबाजी। तू गद्दारी करत हो, ठीक है? घुमाई दियो, सुन लो अब, ठीक है? अब जौन भाई, जौन भाई, अब से हमरे साथे घूमबे, ठीक है? अच्छा सुनो ना, इनका वाली हमारा, ऐसा बस चलो तीनों जने यार, आधा खर्चा तू उठा, आधा खर्चा हम उठाए। तो हम आज 150 तो पा है। अरे यार, रुपये हमरे भार मार, वो बहुत चुरा है दादा में के। चलो, टेंशन नहीं। चलो, अच्छा, चलो, दादा, घूम लो। ऐसे बना, दोनों जने घुमाई दिया जाए। हाँ। अरे यार, चला था, ये एक लड़की पे बॉयफ्रेंड कौन दिक्कत है? चल।